अगर चीनी ना देहा कोटेदार ना, तो कोटेदारी छिन जाई फिर। मतलब तू हमार कोटेदारी छिनौबे, हाँ, कोटा छिनबे? तू चीनी खाए के दिखावा। हाँ यार, खा ले, नहीं ना देब चीनी, जा जौन उखाड़े को उखाड़ ले। ए भैया कोटेदार, बेशक मुँह से कहा झगड़ा करे, लेकिन कॉलर ना पकड़ा जाए भाई। तू गरीब आदमी। ए, एक थाप धर दे भाई हम। कोटेदार समझा ले, चीनी दे दे इज्जत से। अरे बहस कर भी ना करता है तू। मूड खराब कर दे यार। ओह, हाँ भैया, गाँव वाले, कान खोल के सुन ले जा, ध्यान लगाए के। राशन कोटा आ चुका है और लाल कार्ड वाले का वहीं मिले, सफेद कार्ड वाले बिहान लेहा। जाए जाए ले जा भैया, भूले भटके जा, नहीं तो यह बिना का आरोप हमरे ऊपर जिन डाले। सुनो, सुनो, सुनो। राशन भैया दुई रोज मिले, आज और कल। जाए, जाए, ले ले जा। कहो रे भुलई काका। हाँ भैया। राशन मिलता है का? नहीं, कोटेदार हियाँ नौटंकी है, उहे डुग्गी पे देत ही। कब है नौटंकी है? तोहका दिखाना राशन मिलता है, 20 दाँव बतावत ही। अच्छा, राशन मिलता है? हाँ। ओ को, भुलई काका? हाँ, बतावा। यार, तोरे मेहरारू तो गदेला होइए रहे। मेहरारू लड़कियन के ऊपर न जाए, बताए देते तो कि तोसी 20 दाँव का दी राशन मिलता है। अरे ना यार, ढेर दिन होइए असल में छोला ओला खाए ना। चुप्पे निकल ले हियाँ से। इतना तेज तेज चला दी तोका सुनात नहीं ना। अरे पूछा यार, का गरमात है इतना? का भुलई काका? हाँ भैया। कहाँ ये टीना उना बांध घूमत हा तू? अरे यार भैया, हमरे मेहरारू लड़किया बा, उहे नौटंकी करवाए ही, डुग्गी पीटत ही। अरे तोहका देखात नहीं ना, आधा घंटा चला दी, राशन मिलता, जा, जा भैया ले आवा। तू तो यार जैसे पूरा मोर्चा चरचरात है यार। हियाँ तोका बोला गाँव वाले ना सुनिहैं। तो? आवा हम बताते, हुआँ डुग्गी दे, पूरा गाँव तक आवाज जाए। अरे यार, ये तो और अच्छी बात है, चला। आवा। ये बताओ भैया। हाँ। हमका यार गाँव से निकाल के हियाँ का के लाए है? यार काका, तोका जहाँ लिया आया ही ना, हाँ। हियाँ डुग्गी देबे, 2 किलोमीटर तक आवाज जाए। अच्छा। हाँ, ई जवन खेत है ना, एका खेत हल्के में ना लिया। अच्छा। हाँ, एमे एक आत्मा रहत है, वो आत्मा जो रहत ना, आवाज 2 किलोमीटर तक जान लगावत ही, आवाज भेजत है। पहुँचे। हाँ, अब हियाँ से बजा के डुग्गी दे बढ़िया से तू अब। सुनो, सुनो, सुनो। गाँव वाले, राशन आज और कल बटेगा। आउ ते इहे बजावा तब जान जाइए गाँव वाले, इहे बजाए जावा तगड़े तगड़े। हाँ, और तगड़े तगड़े। और तगड़े। तो ए भुलई काका। हाँ भैया। पूरे गाँव में यार डुग्गी दे दे, राशन मिले, तब सेमरिया में हियाँ का करता है? अरे यार, यार नहीं भैया, कहे नहीं हाँ? कि चला हमरे खेते से बताओ, बजावा तो 5 किलोमीटर आवाज जाए। अच्छा, 5 किलोमीटर आवाज ना जाए? तो? वो इनके ही मटरिया तक जाए, समझे कि ना? एमा लागत चिरई ही बरे अटत ओसी बजवावत है। को भैया? अरे यार, एकदम लंठ आदमी है तू। आया हियाँ डुग्गी दे राशन के। आपा रखावा मटर। को ही समय पाऊ जरूरी है तोका? अरे तो हम कह रहे खेते घूमे, हम कहा यार हियाँ काहे पीटत हैं भुलई काका? मटर, वो मटरी में चिरई ला रहा, माई गरियावत नहीं, हड़वावत है हियाँ यार, दुनिया की कहानी बता दे उनका। अरे तो खुद ना हड़ा सकते, उनका कहत है। भैया कोटेदार। का काका? 15 दाना दे। 15 दूना 30, होइ गया भैया, 30 किलो तो है। काहे को कोटेदार, 5 किलो और? केथक 5 किलो हो? 35 किलो चाहिए ना हमका। हो यार भैया, असल में घेर्राऊ काका खिया ना तेरही पड़ी है, तो 5 किलो रसनवा उनका दे के है काट के। अरे तो तू यार अपने कैस दे ना, हमरे कैस काहे गुल्ली सीधा करता है? अरे यार, कौन गुल्ली हम सीधा करते हो? काटत हम आया और देता अपने नाम पे। देखा भैया, हमका जिन चिल्ला, प्रधान के आदेश है, प्रधान से जाके बतला। हमसे ना मतलब, हमका 5 किलो और दे, हम अपने कम ना कटाऊ। 5 किलो ना मिले, समझे कि ना? काहे के ना मिले? ज्यादा टटाबे ना तो भाई एक्को राशन घरे जाए ना। कैसे ना जाए, कैसे ना जाए? मतलब तू हमसे अंगिराबे? अरे हम आपन राशन ले जाब। अच्छा ये बताओ, राशन के का मिले के चाही? गरीब आदमी के, हम गरीब है। हाँ तू गरीब है, तीन तल्ला क मकान लहराता, तू गरीब है। चला आए बाटे। अच्छा चला, जौन पैसवा बचा लौटावा। आना ले। नमक ना लेब हम। अरे तो नमक मिले, समझे? नमक न लेबे, बतावे बैठा है तू। चीनी अकेल दे दे, वह बस, जौन पैसा बचा लौटा दे। चीनी उनी ना मिले, समझे? नमक लेक होय ले ले, और नाही तो नमक चीनी दुइनो लेक पड़े। चला दे, दुइनो दे। अब कहूँ सांस ना ले, आज चीनी बटतिया है। ए, ए, कहाँ, कहाँ? अरे यार काका, रस्सी लेता ही। जा ले जा। तो ऐसे जानता, जीव निकल जाता है रस्सिया भी। आज का बंदरो दाबे चला जाता है। काका हो। हाँ। ये तनिक लदा देते हैं। ए, काका लदाई हो दइया ना, समझे कि ना? राशन ले है, लाद के लेके जा। अरे यार कोटेदार, लदा दिए तो कुछ छोट खोजिए का है? हम इनका रखे हैं ये तौले बिना, तो आज से गठरी लदावे बिना ना है, समझे? रहा अबकी तोका प्रधानी चेंज होते बताई थी। अरे जा, तोरे बहुत जने आए चेंज करे वाले। काहे मार डारे फालतुआ? काहे ते शांत बैठा है? अरे शांत बैठे तो का करे, मारबे तू हमका? हाँ मारा भैया, टाइम ना पास होता है। अब देखा बोले लगे, टाइम पास होए लगे। बड़ा बेकार मनई है यार, जड़ दे दुई हाथी ठंडी में। अरे तो बोला चला फिर ने। अरे तो का बोली, बिना बातन कुछ बात बोली? कहा तही? कहा? जैसन कहा थे रसनो, तू अपन हिस्सा जिन ले, आधा हमका देवाई दे यार। काहे तोका देवाई दे? अरे हमरे घरे में ढेर मनई आया, तोर के हम कमे यहाँ। अरे भाई देवाई दे, बताओ तो हम खुदे बेचब 2-3 किलो। का भगत? हाँ। का का मिलता है? पहले जाबे छेना क रसगुल्ला मिले। भगत है, होश में बोले, बताए दे तनी मनई में रहा करे, जोन हमेशा उल्टा सीधा बोलत रहत है। अरे तो ऐसे पूछते हैं ना, कोटा में का मिलत है? चावल आए बा, नून आए बा। अरे हमारे का है मतलब यार, अब खिचड़ी के त्योहार आया है, का चीनी उनी ना आया है? नाही। का हो, अकेले चला हो, एक आखर बता दे कर, हम हो सबका। अरे तो यार, आत रहन डुग्गी दे, पीटत रहन है, सुना ना का? मतलब साथे ना रहा चाहते का? हम कहा था जब आउते रहे, बताओ तो सबके साथे आवा जात कहो। और का? तू हमेशा अलगे तो आज चुरत रहत है। अरे तनिक पहले चला जात का होई गयो? अच्छा, का है मैं देखी? ओका जिन देखा, नोन है बस ओमा। अरे नोन है तो यार, तो हम नोनवा लई लेता है का यार, ऐसे पकड़ा था धई के, जाना सा मेहरारू है या छुए जाता है ओका। कोटेदार रोके हाँ कि कुछ बताया जिन, जोन जोन पाए हो। कुछ बताया जिन मतलब? मतलब का बताया जिन बताया? ओहो, चीनी वहाँ है। ई कोटेदार तलवा चाटत ना, यही से बतावत नाहीं ने। अरे यार, जब रोके रहन तो का बताई? रोके रहन तो का बताई? मतलब हम सब गाँव मनई यही का वजह हमका सब नहीं बता सकत है। हैं? 10 कदम दूर कोटेदार तो है, बहुत होइ गए। अरे अब हमका दई दे रहन, कह रहन कि बताया जिन। जनते हैं कोटेदार का आदत, आधी बेच लेत ही, आधी बाँटत ही। चला देखा, देत ही ना, आओ चला जाए ना, चला। अब देख ले ना जब। तोहरे जैसा गाँव मनई रही है ना, कबो गाँव तरक्की ना होए। चल बे। नमस्कार भैया कोटेदार। नमस्कार, पहले चप्पल बाहर उतार के आवा। उतारा। तू तो यार जाना ही है, चप्पलों में कुछ लाग है। अरे लाग ना, नहीं आन ना है, समझे कि ना? चप्पल उतारा हुआ। अरे यार ना, गोड़वा एकदम देखा था, छन ना है एकदम ठंडी के मारा। तो ओकर राशन ले के है कि ना है? बहस करे को तो वो बता दे। ए कोटेदार, का दी भैया? का? बड़ा रद्दी आदमी है, बता देते हैं इनका हम। केथा रद्दी है काका? फालतू ना बोला। का भा? जब तू डुग्गिया पीटे भेजे रहे ना, हाँ, हाँ। तो हम गाँव डुग्गी बजा ले रहे। हाँ। आधा गाँव बाकी रहा, हमका बोला लेके मटरी खेत में डुग्गी बजवाए ने। इनका 5 किलो राशन काट ले है। कहो, 5 किलो ना, इनके पूरा राशन कटे। केथा बिना? अरे यार, दिहाड़ी इनके खराब करे, और केथा बिना? कुछ ना खराब के, समझे ना है? बता, बता, आए हैं। तू इनका का करे मटरी खेत में लिया गया? अरे, पूछ ले, का करे गा रहन होई? का करे करे हो? कोटेदार, कुल मिला के हमका बेवकूफ बनवाने, इनके मटरी में लाग रही चिरई, हमसे वह डुग्गी सड़वान चिरई आ पाए खेत भरे के। कहो, तू इस तरह काम करबे? अरे, तो हम का करी यार, टीना हेर दे ना मिलत रहा है, हड़ावे बिना देखे मौके टीना ले रहन हमके हड़वा। अरे, तो हम ही रहे यार, बता, बता तू। अच्छा, शांत रह काका, गलती तोहरो हुआ, फालतू काम करत है, का डोलावा? धरे तो वही कोटेदार। अंगूठा लगावा। हटा ले। जा ला राशन। का हो? हाँ। एकरे बिचवा वाला का होइ गया? एकरे बिचवा वाला मूस लइके चला गा सारे के। हाँ, मूस लइके चला गा। तोहका इतना ना पता बाटे कि पीला कार्ड पे राशन ना मिलत? अरे यार, सरकार स्कीम निकाले है राशन दे वाला। कहाँ स्कीम निकाले है? जहाँ निकाले है, जाए तू राशन ले, पकड़ा। अरे यार, कैसे ना देबे? ऐसे का मतलब, कोटेदार है, गाँव तोरे, हमका राशन देबे कहीं ना? हाँ, ना मिले यार, ए कार्ड पे ना मिले, जहाँ मिलत हो जाए, ले वही। कहो कोटेदार। का? एमा एक आध 2 किलो कंकड़ मिलाया है का छोट छोट? अरे यार, कंकड़ का करे हम मिलाऊ? अरे वजन होए बरे और काहे बरे? अरे वजन ना यार, ऐसे अबकी आई ना है, पूरा लाट ऐसे आया है। रुका, हम दूसर बोरा देख लें। यार भैया, पकड़ता यार। हेमू रहा पहले, हेमू रहा। का दूसर बोरा हम देखा जाता है? पकड़ा पहले बोरी। वाह, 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 वाह। पिछुआ कहीं कहा जाता है? दुई। कोटेदार भैया, माई भले हैं। अरे यार, माई से का मतलब है? अरे मतलब जो हम गटके टिकात रहा, आराम है माई के? हाँ, वहीं आराम है। अच्छा, चला ठीक है भैया, दे दे कोटेदार यार। अच्छा, ये बिना हाल चाल पूछा था का तू? अरे नाही, माई तो सुनो, हम आई आज मिली तो हाल चाल पूछी, माई हमका मनाबो कर दी यार, आपन लड़के की तरह हमका माना थी माई। देखा भाई, एपा अलाउ ना बा, लेकिन 10 किलो तोहका दे देते ही बस अपनी तरफ से। चार। तनी चढ़ाए जा, डाँड़ी एकदम बराबर तौलत है। अरे हे भैया, जहाँ से आवत है ना, हुआँ एक्कै डाँड़ी में 50 किलो का आवत है, हियाँ तनी तनी तौले का है, समझा, हिसाब से तौली है। अरे इतना इतना बचा के इतना कइ लेबे, हमका पता है, तौला। तनी ढंग से तौला हो काका, डाँड़ी बराबर। कोटेदार। एमर सुना, जवन देत हन तवन लाई ले, ठीक है, फालतू ना बोले। कोटेदार का या तू हियाँ चोर समझता का कोटेदार का? अब देख ले इनका। कोटेदार राशन चोरावत है न, बेचत है न, हैं? बता, बता, ऐसे हम तू करते यार। कहो। हैं? तू तो ऐसा कहा था यार, तुझसे बहरवासी सुना तो ई होए कि सही में बेचत है। नहीं, उनका मतलब वो जो उन पे बैठा हूँ तौलावे। अरे हम तोहका जानते ही, तू अपने काम कर। फालतू ना बोले, बता देता ही। कोटेदार माँ बहुत बढ़िया, बढ़िया माई क लड़का है अपने ही। ज्यादा पालिश ना लगावा, समझता ही ना है। उतना ही पालिश लगावा, काम भरे चमक जाए बस जूता। ज्यादा लगावा तो बेकार हो जाए। 10 किलो देता ही, ले ले आराम से जा। बस कर। कोटेदार है माई रे, कितना महंगा दी यार। सात। 30 कह दिया। अरे यार, 30 नहीं, एक काम कर, 20 ले जा, जा भागा, जा। अब की बार से कार्ड जौन आए का बदलवाए ला या बनवाए ला, ए पक्का और राशन ना मिले, बता। एक सर, तुरंत अपडेट करा के देखा, हम बनवाऊ, अपडेट कराओ बेका हम। अरे बस करा यार, कै डाँड़ी तौले? 16 किलो हो गया। हाँ, 16। एक काम करा, दो डाँड़ी और दे दे। जल्दी जल्दी मारे रहो यार, दे हो गया है। हाँ, निकाला, चला जाए ना। अरे यार, दोनों पलारो भर ना दे दे, बता, बता। एक हम सुइया देखा करा, कहाँ जात है, तिरछा जात है, पहले देखा, सीधा रहा, अबे और उतार थोड़ के। हाँ। तू यार काहे बोलत है? काहे कहो? ज्यादा ले जाते। डाला। का दे कोटेदार? हाँ। गेहूं ना आया है? ना भैया, अबकी गेहूं ना आया है, गेहूं की जगह नमक आया है। अरे तो का करे बेका, हम सामने के शाम खा रोटी से का? अरे रोटी शाम के ना खाया, अब ओका जौन आटा दे है सरकार, तो ले तो जाए पड़े भैया। कौन की भैया कोटेदार? हाँ भैया, पैसा इधर लावा। कै रुपये? अरे दया कितना भाव का है? 140 रुपया भाई। हमर हो गया। ले, 10 जौन बचत है, नमक ले। चीनी कोटेदार? इनका कितना रहा भैया कोटेदार? 30 किलो। ए? हाँ? 30 ना है, मैं 35 का ही देबे, कम ना दे, बता देता ही। अरे भैया, कोटेदार कहते 20 किलो ना, आपस का है? हाँ, 20 किलो दे। 20। 5 किलो वो काट ले, बता देते ही। हाँ, 15 ही दिया। कोटेदार? हाँ। चीनी हुआ? चीनी अबकी ना आया है भैया। अरे भगत का लेके आई थी? भगत? हाँ। अरे वो दुकानी से लेके होए खरीद के। दुकाने ना जाना कोटेदार, चीनी है, चीनी दे समझे, चीनी खा जी, नहीं शुगर हो जाए। एक। भैया कहा तही नमक आए रहा, नमक दीन है, चीनी उनी लेके होए यार खरीद के कतौ से। मेरे मतलब कोटेदार तू खास खास आदमी चीनी देता, हम बस ना देबे ना। दो। अरे यार, हमार खास और गैर खास के है? हम कहा चीनी आए है यार, तू झूठ काहे बोलत है? हाँ, तो है ना देबे, का कह लेबे, बाबा बतावा। कोटेदार है। का हुआ? का दे कोटेदार है ना? तो का हुआ, प्रधान है का? तीन। कोटेदार जाए यार, चीनी जाए ना। तो यार, चीनी के पीछे पड़ गया, चीनी में का करबे लग गया? अच्छा, आखिरी बताओ। ढोंढ़ी चिलवा बनाओ। ए बे, कहिए पुण्यम बा, हे आया बा। वाह, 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 ये बेटा। या, करिए पुण्यम चिनिमा बा बे। ए, हमर सुना, ज्यादा ज्ञान आओ तो बताया, जो रसनमा देत ही ना, उहउ न दे। ना बे, हमको लाल खड़ा वाला नमक है, बड़े दानक रहा है। अगर चीनी ना दे कोटेदार ना, तो कोटेदारी छिन जाए फिर। मतलब तू हमार कोटेदारी छिनौबे, हाँ, कोटा छिनबे? तू चीनी खाए के दिखावा। हाँ यार, खा ले, नहीं ना देब चीनी, जा जौन खाना खाओ, खा ले। ए भैया कोटेदार, बेशक मुँह से कहा झगड़ा करे, कॉलर ना पकड़ा जाए भाई। तू गरीब आदमी, चीनी खाए के ए, एक थाप धर दे भाई हम। कोटेदार समझा ले, चीनी दे दे इज्जत से। अरे तो बहस कर भी ना करता है तू। खराब करके रख दे यार। क्या गाड़ी में काका? नौ गाड़ी होगी। दावा कर दिया तू। का बा, ये बटोरे बे यार, कोटेदार भैया, बटोरी नहीं का? एका बटोरी ना हम। ना चोरी? चोरी ना करते, एका बटोरे तो हेमू से हेमू करते, देखा। देखा तो ये बटोरत क्या तू? अरे यार, ये तनिक ज्यादा होइ गयो, हेमू कह देता ही बस। हाँ यार। ध्यान दे चाहिए ना यार। अरे लड़ा था, गाड़ी ध्यान न दे, मार देता तो का? एक काम करा, नौ डाँड़ी भाग, 2 किलो इनका भगावा हियाँ सब। ठीक है। अब तू निकला हियाँ से। चीनी ना देबे ना? ना मिले यार। कहो कोटेदार, का देत है हमका? अरे यार काका। का भवा? तोहका 2 किलो राशन दे कह रहे, का करे बटवा दे देता है? अरे तू ही कहता 2 किलो दे दे। ए यार, बाट धरा यार तू। ए मुलावा। 2 किलो दे, इनका भगावा हियाँ। निकला का लखा तहा तू हियाँ। आ यहाँ लड़ाई करे। ए, रुका रहा, महू चलता ही यार, कैसन लग जाबे का हम? डावा यार। चला दे। जा लग गया। एक काम कर काका। हाँ। एक बाकी सब भर के जौन आटे गोदाम में धरा, आज बाँटे उटे ना, मूड खराब होइ गया। बंद होता है? हाँ, मूड खराब कर देहन यार। कह दे कोटेदार भैया। हाँ। चीनी में। अरे यार, चिनीवा यार, ना आया है यार, कहे तो। अरे, ज्यादा बहुत रद्दी है, भले ना जाए होगा, लेकिन हमका दे दे यार। पहले पैसा लावा। अच्छा, अबे एको दाना दे ना। ना है। तू चला, हम आइए हो। तो यार, चीनी लेके आता और देना 50। ले, 10 ले ले, 40 बाद में ले ले। अरे यार, कोटेदार भैया यार। अरे यार, घरे में ना बनाए है चीनी भाई। अरे माई, अरे पैसा लावा हम। माई, अरे बेटवा खान माना थी। अरे बेटवा खान मानत हो, चाहे बिटिया खान माने को, समझे ना, हियाँ हम कोटा चलावत ही। पैसा लावा। पकड़ा एका। अब कहूँ सांस न ले है, पकड़ा एका। अरे सांस न ले तो निपुर जेबे कहर के हम। अरे हमारे का मतलब क्यों से बताया जिन यार। हाँ, ऐसे बोला कर ना। जा। कई किलो आए हमारा सब कुछ नहीं? अरे यार, जौन देता ही लइ ले बस, जानता है ना, किलो किलो से जिन